हे सुनता है? का हुआ है? चला खाना बन गे बा, खाना खाई ले। खाना हम ना खाबे, तै जे खाई ले। जब देखा हमसे तू गुस्साने रहत है, एक्को दाईं अच्छे से बात कर लेवा करा। तै अच्छे से बात करे लायक ना अही, हम तोसे ऐसे बात करब। ना हमार बनवा खाना खाता है, ना हमसे अच्छे से बतियात है, बोलत है, तब काउ करी हम? अच्छा तो एक काम कर, हियाँ चली जा नैहरे, हियाँ तै जिन रहू। का करे हम नैहरे जाई, हम यहीं रहब। तै यहीं रहबी त ना, तै हमसे बातचीत जिन कर, हमें खाना दाना जिन पूछा कर। चला ठीक बा, फिर जब यही बात बा, हम जाते ही नैहरे। जा। का बेटी, के चली आओ? हमरे एक जने जवन अहन ना, हमसे बोलते नाय, आज हमसे कहन जा चली जा नैहरे, तबे हम चली आए। का करे बिट्टी, तोसे बोलते नाई? खाना वाना बनाई के उनका देई थी, कहत हन तोहरे हाथे के खाना न खाब। मेहरारू होए के तू अपने मनसेधू के बनाए खियाई नाई पाऊ तू? इतना मनाई थी तो जब मनबे नाई करते तो काउ करी? ठीक है बिट्टी, यहीं कुछ दिन रहा नैहरे में, उ खुदे सही होइ जइहीं। ठीक है। हाँ जा। भैया नमस्ते। खुश रहा। केस बहनी, बिना बताए चली आओ तू? हमरे एक जने हमसे गुस्सान रहन है, कहन जा चली जा नैहरे, तबे चली आए। ओ कह देन तू चली आओ, पूछो ना कहाँ भेजत हा, हाँ? हमेशा हमसे गुस्साने रहत हन, हमसे ढंग से बातें नहीं करतेन, का पूछी उनसे? बहनी सुना, कमी तोहरे अंदर हो, तबे ऐसन व्यवहार करत हन तोहरे साथे हो। भैया हमरे समझिन में ना आवत बा, हम कैसे रही जौने वो हमसे खुश रहें। देखा बहनी, पति के दिल जीतब ना सबके बस के बात नाई है। अच्छा भैया, तोहिन बतावा, हम काउ करी जौने वो हमसे खुश रहें? बहनी, बस एक छोटा सा काम है, अगर तू उतना कर देता हो ना उनके लिए, तो हमेशा खुश रहिहैं। हाँ, बतावा। अच्छा बहनी, बतावा, तोहरे सास ससुर से तोहार कैसन व्यवहार रहत है? ओनहु सबसे ठीक व्यवहार नाई रहत। बहनी देखा, सबसे बड़ी कमी तोहार यही बाटे है, जौन तू अपने सास ससुर व्यवहार सही नाई किहे हो। ओ सब औसे हइये यहाँ, हमेशा हमसे गुस्साने रहत हन, केतनो काम धाम बढ़िया से कइ दी, तबो सही से नाई बोलतेन। देखा बहनी, सबसे बढ़िया उपाय बाटे ना अपने सास ससुर के खुश रखा तो, चाहे जैसे, चाहे अपने काम से, चाहे उनका से सेवा कई के, चाहे जैसे तू खुश रखे कोशिश करा। जब उनका से खुश रख लेबू ना, तोहार पति हमेशा खुश रही। भैया, वो सब हमसे हमेशा गुस्सात रहत हन, कैसे उनका से खुश रख पाऊ? सुना बहनी, जब सवेरे तू उठा कर ना, सबसे पहले जावा कर अपने सास ससुर के लगे, उनकर पैर छू लेवा करा, फिर वो सब जवन कहाई, उनसे से सलाह लेवा करा, काव बने, काव करे के बाटे हम्मे। तो जब सलाह लेके काम करबू ना, तो खुदे तू अच्छे से काम करे लगबू, उनके से आधार पे तो खुश रहिहैं वो सब। ठीक है भैया, फिर जैसे कहा था उसे करबे हम। देखा, जब रात में पूरा काम खत्म कर लेवा करा, उनका से जाए गोड़ दबाई देवा करा, मूड़ दबाई देवा करा, तो सब खुदे खुश रहिहैं।